अब बड़की अम्मा बिना चैन नाहीं आवत है तोका एको मिनट। बड़की अम्मा, बड़की अम्मा, एक ठो बात बताई हम तुहें। हाँ, हाँ, कल्लू, कवन बात हुआ, बताओ। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हम बताई, हम्मे लागत है कि मइया मर गई। सुबह से ना हिलत ही, ना डोलत ही, ऐसे पड़ी ही एक्के करवटे। सही कहत है कलुआ, रुक जा, हमहू जाई तनी देखी एन्हा हिला डोला का भा है, काहे नहीं सुबेरे जागत ही न। अम्मा, ये अम्मा, का बा है? आज सुतबे करबियो कि खनवो न खाबियो? तबियत खराब है का, सूती हियो? ये कलुआ, कलुआ, ते सही कहत है। लागत है कि अम्मा मरि गई हिन, बोलत बोलत नाई हिन, कब से बोलाइत हन। सीढ़िया पर से उतर के आ तो कलुआ, आ चली उठा के देखा जा तो अम्मा का, का भा है, कहूँ सच में तो नाई मरि गई हिन। नाई बड़की अम्मा नाई, तू अकेला उठाओ और देखो, हम नाई आइबे। कहूँ बुढ़िया हमें फिर लाते मार दीस तो, ओ दिनवा घटा ना। कलुटऊ, तुहा बहुत डर लागत है नाई कि बुढ़िया तुहा लाते मार दी। तुहा ई थोड़ा चिंता है कि बुढ़िया जिंदा ही कि मर गई, कही तो ना देखा जा तब नाई सुनत है एक दई कहे। अरे बड़की अम्मा, हम तो वैसे मजाक करते हैं, तू तो का बात सीरियस ले लियो। ते उतर के सीढ़िया पर से आवत है कि नाई आवत है कि बोलाई तोरे अम्मा के, ते बतिया कहे नहीं मानत है। अच्छा बड़की अम्मा, आइत हन तब देखा जात मैया का भा है। अम्मा, अम्मा, ए अम्मा, उठती नहीं अम्मा, दोपहर होई गए, उठो, उठो, खनवा खाई लियो अम्मा। ए मैया, मैया, उठ मैया, उठ, देख बड़की अम्मा बोलावत हिन, उठ चल खनवा खा ले, उठ जा मैया, उठ। अरे कलुआ, ई तो सही सही लागत मर गई अम्मा। बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़े पापा के लगा फोनवा लगा दो, कह दो बड़े पापा से, मैया मर गईन। अब बड़े पापा चला आवे, ना ये तो अगिया के दे मैया का। हाँ, सही कहत है कल्लू, हम फोनवा लगा के बता दियो ना। अरे हमारे अम्मा हो अम्मा, हम्मे छोड़ के काहे चली गई रे अम्मा। अब के घर दुआरवा रखाई हो अम्मा। अरे हमरे अम्मा हो अम्मा, हम्मा के अब समझाई हो अम्मा। का भय रे, का भय रे मोटकी, का भय? काहे रोवत है तैं? का भय, तोर अम्मा मरि गई का, तैं एतनी रोवत है? नाही, नाही, हमार अम्मा नाई मरी ही। आ जल्दी घर आओ, तोहार अम्मा मरि गई हीन। कैसे रे, कैसे? अबहीं हम चटनी भात खवाए के, ओका सुताए के, और अउते हन, अबहीं केतना देर भय हम्मे आए घरा से, 2 घंटा नाई भा है, और एतने देर में ते कहत है कि मरि गई। तनिक ध्यान से देख, उ सूतत होई। अरे झिनकुआ के पापा, कब से तो बोलाइत हन, जगाइत हन, लेकिन अम्मा नाई उठत हिन। तनी भर तू ही आई के देख लियो का भा है अम्मा का। अच्छा ई बता, कलिहा जौन हम अम्मा खत्ती आई फोनवा खरीद के ला हन नौका, ऊ कहाँ रखे ही अम्मा? अरे झिनकुआ के पापा, फोनवा तो अम्मा अपने संघरिया में लइके सूती ही ने। भाग बौड़हिया, तो वही फोनवा के ब्लूटूथवा ना कनवा में लगा के गाना सुनत होई और सूतत होई बौड़हिया, ते नाई जान पावत है। जा भला बा, हम तो कही अम्मा सही मर गईन, और मर गई होतिन तो नीक रहत, कम से कम केहू बोलत डांटत तो नाई। मरे तो तुअर अम्मा मरे, हमार अम्मा काहे मरे? हमरे अम्मा के उमर कहूँ ज्यादा है? अच्छा, अच्छा, फोनवा रखो, जाइत हन हम अम्मा के जगावे। अब जगाई के खनवा खिया दी, नहीं तब्बे उठिहैं तो 10 गारी दीहैं। अम्मा, ए अम्मा, सबका इतना घबड़वाए दिहु, आ अपना इतनी गहरी नींद में सूतत हिउ। उठो, उठो, खनवा खाए लियो, दोपहर होइ गा है। आहा, बहुत बढ़िया फोन लाइक दिहा है बाबू, इतना बढ़िया फोन लाइक दिहा है, मजा आई जात है निर्गुणवा सुने में। हाँ, हाँ, बुढ़ियो टुढ़ियो, हम तो कहीं मर गई, लेकिन भगवान पता नहीं कैसे बचाए लिहिन। ये मोटका, मोटका, जाए के एक लोटा पनिया भर लाओ नला पैसे ठंडा ठंडा, हाथ वोथ धोए ली, भूख लाग है, खनवा निकाल के ले आओ। और बड़की अम्मा, बड़की अम्मा, अब हम जाइत हन अपने घरे, हमार अम्मा घर अकेले ही, आ तू अपने बूढ़ा के यहीं सेवा पानी करो। कलुआ, हमार पिसान खतम होइ गा है, और संझक ले जाए हमार गोहुआ पिसा लाए तो।